अरे प्रभु, वहीं एक बनरी मिली है, कहे चला पेड़वा पर की खेले खेला करी। तबे हम चाटत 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 हमार ओठवे चाट ही दिया। लक्ष्मण, बैठे बैठे एकदम बोर होइ गया है हो। एक आध भोजपुरी अंदाज में गाना सुनाई देता, दिल एकदम खुश होइ जात है। जैसे न आज्ञा भैया, सुनाई देते ही गाना। हाँ हाँ, सुनावा सुनावा। अरे मूतत मूतत भीग गईल बा तकिया से हाय खटिया, केकरा याद में रोवत बाड़ू आधी आधी रतिया। अरे जाके परदेसवा नाही लागत होई मनवा, कैसे सोवत होइहैं ना बलम मोरे कोरा के मुतवैया, कि रात भर मूतत होइहैं ना बलम मोरे कोरा के मुतवैया। लक्ष्मण, गाना तो एक नंबर के गाया हो, दिल खुश होइ गयो होगा। लेकिन इनमें एक आध शायरी बोल देता डायलॉग मार के, और मजा आ जाता है। शायरी सुनबे? हाँ हाँ, सुनावा। यूं तो है हम ब्रह्मचारी, पर जहाँ लड़की वहाँ आँख मारी। पट गई तो हमारी, वरना फिर से ब्रह्मचारी। चुप लक्ष्मणवा, तोर गाना मजा ना आई है। वैसे प्रभु बैठे बैठे गांड पिरात होए, रुक हम गाओ। हाँ हनुमान, तू सुनावा यार, कि जान तोहरे के मजा आ जाए। सुनावा सुनावा। रुका प्रभु रुका, 2 मिनट सबर कर, 2 मिनट मूत के आवत है। अरे हनुमान, पहले मूत के आए होता तबे बताए होता, अब हमसे रहा ना जात बाटे। अरे प्रभु, 2 मिनट बाद रहन, अगर न जाब ना चड्ढी मूत दे। अरे हनुमान, जा तू पहले मूत के आ, चड्ढी मूत देबा त गंधाए, जा जा जा। भौजी, भौजी, देखा तो भैया के कैसे ओकरे साथे एकदम सट के नाचत हैं। अबे इनका नाय पता, अब उ नागिन है, अब इनका नाग बने के लइके चली जाए। ए स्वामी, ते मार बैठा नाच, मऊ जाब के साथे नाचे लागे। आहा, बड़ा चिकना चिकना लौंडा बाटे हो। आहा, मिल जाते न, बिना नूने मरचा लगाए खाई दे। आहा। अहो, तो तबो कम हैंडसम बाटा, पर आई जाता तो हुकाई ले ले। अरे हट! कहो, तोहार छोटका तो बहुत ऐठैल बाटे, मिल जाते न तनका हम गाड़ी से चबाई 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 खाइत। अरे सुंदरी, ओकरे लगे दुबारा जाऊ जिन, उ बहुत हरामी बा। धनुष उनुष देखत हू, तान के एकदम खड़ा बाटे, सही जगह निशाना लागत नाय, मारे ऊपर से लागे नीचे। अरे राजाऊ, तब त तुहिन कइले हमसे सदिया, रहा नाई जात बा, कइले। अरे सुंदरी, हटा, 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 हम लड़ुआ नाई हई, हमार त मलवा यहाँ बैठी बाटे, अगर जान जाए ना त हमका घर में लई जाए, चपबाऊ करे। कर जाऊ, हम अच्छी नाई हई, फेशियल कराई के आई हई, इतना क्यूट हई, इनसे तो बढ़िया ही हई। जवनिया हमार उबाल मार देबा सदिया कइले। अरे सुंदरी, तहार जवनिया इतना उबाल मारत बा, एक पौआ चावल डाल दी क्या, चुर जाए, तुहूँ खियाए देबै। अगर तबहू न ठंडाबू न, हमरे छोटकवा के लगे चली जा, एकदम नमकीन लवंडा है, लियाई जाए पिछोरवा, के जाने एक आध बार कामइ बनि जाए। कि माना मोर बतिया, कइला हमसे सदिया, छुआ चाहे छोड़ द तोहार मर्जी, कइला बियाहवा हमार मर्जी, कइला बियाहवा हमार मर्जी। सुंदरी, तोका केतना बार मना करत है, हमारे लगे जिन आउ, हमार मूड़ो गरम होता। अब वहाँ लाई चल पिछवारे चपबो करब ना, सही होइ जाबू। ए राजा, मना तो हमरो करत बा, एक बार पिछवारे ले चलता, चपता तो मजा आई जात। अरे लक्ष्मण, लाई जातन, एक बार चपता तो मजा आई जात है। नाही भैया, हम ना चापब, जा तुहिन चाप के आवतन। नाही लक्ष्मण, तू जा। नाही भैया, बड़वार है, जा तुहिन चाप के आवा। नाही लक्ष्मण, एक बार लिया जा यार तू। अरे भैया, हम कहते हैं हम ना जाब, तुहिन जा चापे हो चापा। तू सब ऐसे ना मनबा, यह जवन बैठी हइन माई, चलत हई एनहन के चबाबै, तब तू सब मनबा। हाँ। अरे भाई रे भाई, तू हमार नुकुरा काटे आया। चलत हई अपने हमार भैया के बताउब, तब भैया टंगारी नहीं तार करिए काट दे। आई रे भाई। अरे जा, जा, देख ले तोहरे रावण भैया गाड़ी में केतना दम बा। जा भेज दू, भूलू जिन। लक्ष्मण, तू यार ओकर नुकुरिया काहे काट दे है? अरे भैया, वहाँ भौजी खाए डालतै। अरे यार, अब रमड़वा आए कि जान हमका सही मारू डाले यार। अरे भैया, काहे तू टेंशन लेता? बाटा ना युद्ध करे भी ना। अच्छा जाए दे, देखी थे, आवे दे उनके रावण भाई, देख लेबे केतना कटही। जाए दे, ले। और का? हाँ, देख लेबे, आवे दे पहले, आवे दे। आवे दे। अरे हनुमान, अबहीं का आवत है, हियाँ का से का होइ गवा, और तू मुँह तो नाहीं पाया, हाँ? का करत रहा इतना देर? अरे प्रभु, वहीं एक बनरी मिल गए, कहे चला पेड़वा पर के खेले खेला करी, तबे हम चाटत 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 हमार उठवे चाट ही दिया। हनुमान, मजा तो खूब पाए होबा यार, तोहार चाटत चाटत ओठलाली चाट डाले। एक जने आई रही ना, बात हमका तीनों जने चाप डलती। अरे प्रभु, कौन रही? अरे एक जने आई रही, सुंदरी नाम के रही ने, बहुत बफड़त रही ने, लक्ष्मण उनकर नखिए काट दे हैं। गई यहीं कहा दही, जा दही अपने रावण भाई के लियाई के आउब, तोहर से गांड कटवाए देबे। अभी तो तैयार रहे। अरे प्रभु आवे दे, हमार गदा एक्के दही संभाल ले। भैया, बहुत तेज से भूख लग गई बाटे, चला आवा नाश्ता वास्ता कइ लेवा जाए के तब। का हनुमान, नाश्ता करे चली? चला प्रभु, लेकिन एक बात है। का? हम पापड़ वही ज्यादा खाए थे। अरे ठीक बे यार, तू चटनियो खाए ले पापड़वा के साथे। चला सीता, चला, चला और नाश्ता कइ के आवा जाए। चला, आवा।